अब का वही है, अब तो जौन हुए के रहा होइगा। अरे अब्बे मिले भैंसिया, साहेब अब्बे हेरिहैं। का भैया, कहाँ दौड़ भाग रहे हो? अरे यार, गा रहेन गउँवा में, देखेन झंझटी राम खिया सेंध खुद गै बा। यहिन में हो? हाँ, अरे रतिया में है भैया, मारिन पेटिया ओटिया सब निखार के गन्नो उन्नो में फेंक देहे हैं सब। हाँ। हाँ। काव काव गायब भा भैया? अब सुनात तो बा भैया, चार पाँच बोरिया चाउर रखा रहा, वका उठा लइ गे। सोना चांदी थुअर थुअर रखे रही। हाँ। सामान और पैसा कौड़ी 10,000 रुपया नगद। ओह। झंझटी राम खिया आए, मार दिहिन। घर दुआर भैया देखे रहा? अरे भैया, हम सब रतिया में लाठी लइ ले रखावत है। जाई नहीं तो हमरो मोटरवा को खोल लइए। अरे कलिया यार, हम देखे ना है, दिना में का नाम भाई उड़त रहा ड्रोन कैमरवा। दिनहिन तो हमहू देखे रहे ना। और रतिया में चोरी कइ लिया तहाँ आइ के। रतिया में 9 बजे हमहू देखे ना। रतियो में देखे, दिनों में देखे ना। हमें लागत है कि ये अबकी गउँवा अपन एनवरिया के नंबर तो ना लागा है। नंबर लगा बा, है तो सुबह बया ना भैया। अरे भैया, रात हम लठिया लइके रतिया में रखाई थी, आइ जइहें, मिल जइहें, बहुत मारब वही कैमरा लठिया। वाले फोड़ दिया। कैमरा वैमरा सब टूट डारा जाए। हाँ। और मिलिहें तो मारव जाए बहुत। का कर, कैमरा वैमरा उड़ाई है, पहले अगना में है लइके हैं। हाँ। देखिए के सोवत बा है। और जागत रहा बा फिर कैमरा के फूट। अपने मेहररुओ कहाँ बचाए रहा, पागल सन कही बाटे, कहूँ भाग जे, सब जनिहे कौन नाम बा, चोरवा उठा लइगा। हाँ, हाँ। बचाए रहा। और हमहू चली दुआरन पर भैंस बंधी आए, जाई देखी दिनहू माहे उधिरियान है, जाई देखी नहीं खोल लइ जइहें। दिना माहे उड़ाए, रात में रख के भाई खोला थे। चली हम देखी। हाँ, जा देखा तो। सारे मारे हैं, एकदम से आतंक मचाए देहे हैं। दिन में सारे उड़इहैं ड्रोन कैमरा और रात में चोरी करिहैं। केहू के भैंस खोल लइ जात है, केहू के घरे खोद देता है, वही मारे चोरी हल्के करता है। और केहू के लइके मेहररुआ भाग जाता है, केहू के। आज जौन आज देखाए जे कैमरा वैमरा मारा फाड़ फोड़िए। आज हेरब हम, आज सोबे ना। का भैया? का हो? ठीक बा, बहुत बड़ी लाठी उठा ले यार। का करी, बड़ी रहे तब्बे तो मारब ओका गिरे। का ड्रोनवा? ड्रोन और का? हाँ। छोट भरे काम करे। ठीक है, बढ़िया कहाँ बा। घूमत आ दिना मा? गा रहेन झंझटी राम के, उनके यहाँ चोरी होइ गई रही। रतिया मा पहरवा तू ही दियत रहा? ना, हम ना रहन। चला ठीक बा, आज अपने सब दिन मा दियत हन, सबका कह दिया सोवे। तोरे ये ना रहेगा। आए हम बच्चा आई भैया, हम बस सिर्फ रखावत है। बच्चा बहुत सही और का? बा। रात दिन एक कह दियत है, सोवत ना है ना भैया। हम तो पहली टाइम सोई, दूसरे टाइम जागी था। हाँ, हम तो भैया सोवते ना है, डर लाग रहा था कहूँ भैंसिया न खोल लइ जाए हमारे। भैंसिया? और का? अब मेहररुआ कहाँ डर लाग रहा था। मेहररुआ तो हर घरा कौनी एरिया बा बे? घरा हमार वही गढ़वा किनारा बा। हाँ। अरे जौन है सुबेरवे ना। हाँ। 3 उन बजे आवत है चोरवे। 3 बजे? हाँ। और दिने में ड्रोन उड़ाओ, रतिया में चोरियो तो करत है। हाँ, दिने में उड़ावत है, 12 बजे जौन है जब सब सोवत है दुपहरिया में, हाँ। तब उड़ावत है, तब देखत है। हाँ, और हम चलती, हमरे नींद लागत है। हाँ, सोइ लिया, संझा जाग जाया जल्दी। का भाई भनभनाता भैया जहाजिया? देखी तो। अरे दादा हो, ई तो ड्रोन है, कैमरा आइगा भैया। चोर हलि गए गाँव में, गुहार लागा हो। कहूँ देखी जैसे गुहार लागी है, कहाँ चली देखी तो। कहाँ गया हे संतुआ? अरे भैया, ड्रोन आइ गया, जात बा भैया मुड़वा पर के। अरे, हथियार पे। कौनी ओरिया जात बा? अरे, यही ओरिया कवा भैया, यही ओरिया। ए, आ गो। आ गो भैया, या सार जात बा, या। भैया। ए, उधर का हो, उधर। चले रहा, जल्दी। वाह, तो बहुत ऊपर चला गया यार। बहुत ऊपर। तो चला जा, दो ऊपर का। जात बा हो। डंडवा बहाए मार दिया जाए, वहाँ लेके। अरे, छाड़ा नहीं कर देता। जाओ ना भैया। चला, अब देखा अपन, अपन घर दुआर। उठाए लो भाई, ओके काम आए लठिया का। घर दुआर का देखा भाई, छगड़ी वगड़ी क्यों खोल ले जाए। खोल ले जाए। ए, चलो, हो जाए, खोल ले जाए। खोल ले जाए। सारा एकदम आतंक मचा दे। चली देखी घर द्वार बचा कि ना, दोपहरियो में ना आराम करे के मिलता है। अरे राम हो, ई का भवा? हमें लागत सारे इधर उधर नचाए, ड्रोन कैमरा लइके आए हियाँ, चोरी कइ गए हमरे हियाँ। हमार कपड़वा लत्तवा ना छोड़िन का दादा, कुल अंडरवियरो हमार लइके चला गए। अया, दुधावा पी लेना, डल्लू ये खा ले, यहाँ रखे हैं। चला देखी पहले का दाई दी हम। चली देखी वहाँ भैंसिया है कि भैंसिया सारे खोल लइ गए। अरे, यही कोठिया बांधे रहन भैया, हमार भैंसिया लइ गए, चला गए। घरा रखावे कहे रहे मेरे घरे वाले, अब का हुए दादा? ए गाँव वाले, गुहार लागा। हाँ भैया। हमार भैंस खोल लइ गए भैया। भैंसिया। का बाबा? हमार दूध पी लेन। का भा सारे लइ गए? भैंस खोल लइ गए हमार भैया। के खोल लइ गा सारे? वह जौन ड्रोनवा छोड़े रहा। चला सारे देखा यही बारी कौन है। भैया, भाई। लइके हमें लाग, या खुर परा बा, हमें लागे यही कहीं लइके आए भैया। लइके चला गए यार। जंगो मांगे गवा भाई का? ए भैया, चला हो, हम मिले ना, अब तो लइके 112 नंबर मिलाओ भैया। मिलाओ भैया, मिलाओ तुरंत। हमार उल्टी सांस चलेला। हेलो, 112 नंबर भैया। हाँ, हम कहे न उते हमरे गाँव में चोरी होइ गया है, एक ठो रे लौंडा के भैंस चोरी होइ गया, का कपड़ा बताओ भैया। हेलो, हाँ साहब, अरे पहले आधा घंटा पहले ड्रोन उड़ाए, ओकरे पीछे पीछे हमरे सब लाग रहे ने, इधर आए हमार भैंस लइके चला गए, और एक दिन भरे लेरुओ बा एक महीना का, बेचारा जिए कि ना जिए, और हमार चड्ढी वड्ढी कुछ ना छोड़े हैं भैया, और दूध वूध पी के डल्लू उल्लू मा फुअर फार के सब अरे सारे यही सब बोलबा को बलौबा। अच्छा आओ साहब, आओ बताए 10 मिनट में बताए। जल्दी आओ साहब, ना तो चला जाए सब। हाँ ठीक बा, आओ, आओ तहें। आओ बताए। चला फिर तबलिक बैठी मैं। अरे राम हो, गजब दैवी पर गए भैया। परेशान न हुआ साहेब, आओ तहें, अब मिले भैया। साहेब अब का होई है, अब तो जौन हुए करा होइगा। अरे अब्बे मिले भैंसिया, साहेब अब्बे हरी है। अरे सबसे बड़ी तो ई चीज के है, हमें फिकिर है कि भैंसिया हमार नादान बा, ओका लइके भैंसा के लगे भैया। भैंसा के लगे ना लइका है यार, तू तो और परेशान है। लइका है, वही लइका है, हमार मनिया है, कहता है भैया। जा यार, तू तो एकदम चूतिया है का। नमस्कार, नमस्कार। साहेब, यार नहीं, भैंस वैंस हेरान में आते हैं, परेशान है। साहेब। के भैंस हेरान है? हमारे हेरान बा साहेब। कई बजे हेरान है? अबहीं साहेब आधा घंटा भा। आधा घंटा भा? साहेब ड्रोन कैमरा छोड़े रहे गौना मा, तो भाई वही के देखत रहे ने। हमें का पता, हम एक ड्रोनवा देखब तो माँ गाड़ मार के चला जाए, माँ भैंस खोल लइगा साहेब। हमार अंडरवियरवा उठा लइगा, दूध पी लेन, डल्लू फुअर के सब बहाई देन। तुम्हें अंडरवियर के ज्यादा सोच परी है का? अंडरवियरवा अब का पहिनी हम नहाए के, अब रुपया लागे जाब खरीदे। तो खरीद ना सकता है? तो साहेब चोरी होइ गया का लिखा तब हमार। तोहरे सब के हुआ हो? साहेब यही गाँव खोई हमरे साहब। साहेब। अब तू कौने गाँव को हुआ? अरे साहब, यही गाँव के सबही सथवा आए हैं। साहेब सब हमार रिश्तेदार हुए। हमरे ड्रोन कैमरवा उड़त रहा, ओकरे पिछवा मेरे सब दौड़ा रहे हैं। आ ये कहा था रिश्तेदार हुए? अरे हमरे गाँव के हुए साहेब। वैसे कहता है, एक तो दैवी पर यहाँ मजाक करता आप। मजाक करे ना आया भाई, ठीक है। चिड़ै जीव जाए, चूतिया कहानी कहाँ के। खिलौना भाई निहा दिया है। मजाक ना करे आवा है। का का चोरी भा है तोहार? लिखा साहब, बतावत है। साहब, पहले एक अंडरवियरवा अंडरवियरवा का कहा थे? हाँ, हाँ, एक अंडरवियर पहले वो लिखा है, मा चोरी होइ गए भाई। अंडरवियर? हाँ। 3700 रुपया के रही साहब, ऑनलाइन मंगाए रहे। 3700 रुपया? 3700 रुपया। जल्दी लिखा साहब, ओका पहले ही रही। तोहार नाम का है? ना, पुल्लू, पुल्लू यादव। पुल्लू यादव। गाड़ उठाए के पा दो। गाड़ उठाएगी का बात है? साहब, नाम आए को। नाम आए हो? उ साहेब यादव होई, एक ता कहाँ ता गाड़ उठाए के पा दो। अच्छा, पहला चोरी तोहार का भा है? अंडरवियर। अंडरवियर। 3700 के लावा रहे ना, ऑनलाइन मंगाए रहे। 3700 रुपया। हाँ साहेब। अंडरवियर कितने के रहे तोहार? 3750 रुपया। 3750 रुपया। और 5 लीटर के डल्लू स्टील के और 5 लीटर दूध। 5 लीटर स्टील के स्टील डल्लू। स्टील ना लिखा, पहले दूधवा लिखा है के 5 लीटर साहेब। हाँ साहेब, 1000 रुपया के तुम्हार दूध है रहा। अच्छा। डल्लू छोड़ा। दूध है, कै लीटर रहा? 5 लीटर। 5 लीटर। और डल्लू? डल्लू 5 किलो के रही। कै रुपया के रही? डल्लू रही 3740 रुपया के रही। 3740 रुपया। हाँ, वो ऑनलाइन मंगाए रहन साहेब। और साहेब, हमार तो खाली 1.5 लाख के भैंसिया रही, लइ गए। भैंसिया तो भैंसिया, पगहवा सथवा लइगा साहेब। पगहवा पहिले लिखा साहेब, एक है। पगहा कितने के रहा? पगहा साहेब रहा, ज्यादा महंग नाहीं रहा, उ तो 125 के रहा। और साहेब, हमार खूंटा उखाड़ लइगा। अबे साले। खूंटा खूंटी ना है, पहले सारे पगहवा देखा, पगहवा पहले। बोला ना है, या गजा बना दिया अब्बे तू है। इनसे पूछत है, हम तुमसे पूछत है। साहब, ओके पगहवा गवा, भैंसियो सथवा वही के गई बा। मजा लिया था तोहार? हाँ, हाँ, लिए दिया। मजा लिया था, तोहरे हाथ तो ना है ना? नाही साहब, ओके पगहवा बेचारे खेरान बा, वही सथवा भैंसियो गई बा। तोहरे गाँव को इनका चीन्ह लिया सही से। साहब। कहूँ मिला तो ना नहीं? हम दोनों जने साथन पढ़े जाते हैं, तब से इनका हम जानत है साहब। अरे हम साहब बड़क के नहीं लग्गा लइके इनके सथवे गवा रहन है। मिला तो ना ना तोहरे साथे? मिला नहीं न, चोर एक साथ है, मिली है। साहब, हम यही सथवा रहन है, ई अगवा अगवा दौड़ा जात रहा, हम पिछवा गए नहीं। कहा था बोला ना, ना, बस सीधा लॉकअप में बंद कर दिया तो 6 महीना वहीं जमानत ना होई। तू ही बोल, हम ना बोलब। साहब, हमार रिपोर्टिया लिख लिया। भैंसिया कितने के रही? भैंस रही 1.5 लाख, ओकर दाम चढ़ा रहा साहब। 1.5 लाख चढ़ा रहा है? हाँ साहब। और साहब, खेतवा मा के हमरे सुनत है कि टमाटरवा, बंधवा सब काट लइगे सारे। कै बजे ड्रोन आए रहा तोरे गाँव में? ड्रोन आवा रहा लगभग 2:30 बजे। यही घरा आवा रहा साहब। रात में? और यही देखी शादी ना मा वही थोड़ा दिया। पहले साहब मरे खेतवा कोरिया साहब, हम घर में आते निकले, हम सोचन जहाज ही आया आवत या। तोहरे गाँव में आउ केहू के चोरी भा है? बस यही भवई की ही साहब, यही पहले भवई की ही। और एक जने का और सुनान रहा बे, के कह रहा वो? रहा, उनके रहा। अरे यार, नमो झंझटी प्रसाद के। हाँ, झंझटी प्रसाद हो के भाई, भाई। झंझटी राम नाम बा, झंझटी प्रसाद। झंझटी प्रसाद। झंझटी प्रसाद। झंझटी प्रसाद, तू कहा था कि ये झंझटी राम भाई, हम जाने झंझटी प्रसाद उनके यहाँ गवा रहे हम। झंझटी राम नाम बा। हाँ, उनके का, लेकिन पहले साहब हियाँ के देखा जाए, हम बाद में देखा जाए। हाँ साहब, पहले साहब, हियाँ तो हमार लिखा, नहीं तो हम बेहोश हो जाब तो तोहरे ड्यूटी आज चली जाए फिर। मैं चोर के तोहरे सब देखे है? चोरवा के ना देख पाएन साहब, हमरे सब तो ड्रोनवा के देखत रहन, ड्रोनवा ऊपर के जात रहा। कौने कलर के रहा ड्रोनवा? साहब, लाल लाल और हरा हरा और नीला नीला लोप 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 जलत रहा साहब। ई का हमरे मुँह के लगा करता है? साहब, वो ड्रोन कैमरवा जलत रहा साहब। पंखी लाग रही वहाँ? पंखी ना लाग रही, वैसे सार उड़त रहा। अरे साहब। नहीं साहब, पंखी लाग रही। पंखी लाग रही? बिना पंखी कैसे उड़े साहब? अब कौने कलर में वो ड्रोनवा रहा है? ड्रोनवा सार पीला पीला रहा है। पीला पीला रहा है? और का साहब? और लाल लाल बत्तियाँ जलती रही और तोहार नाव का बा हो? नौना का ही ना लिखबा, पुल्लू। तोहार नाव का बा है? राजित राम। राजित राम। तोहार? गुलजार भैया। गुलजार भैया, ई कहाँ से आए? साहब, गुलजार ना भाई, भैया वैसे बनाया है। अच्छा, ये भैया मनो केहू के पाए रहे तबे कहत हैं। ये तोहार? बल्लू। ई बल्लू के हुए हो? बल्लू नाम है बस साहब हमारे। बल्लू। अच्छा, हम चलत है यहाँ। ठीक है सर। ठीक है साहब। साहब, हमार 3 लाख रुपया जो नुकसान भई बा, ओकर न देबा? मुआवजा दिए आवा है हम, मुआवजा सरकार दे दू है, ठीक है? और सही तरीका से तोरे सब रात वात में बहुत कम सो करा, रात वात में ज्यादा ध्यान दिया। अरे बिकाऊ पहिरे अंडरवियरवा जो में कह रहा है कि भाई। अंडरवियरवा का बा, ई का बा? बार अंडरवियर कहा थे वो का? ठीक बा साहब, लेकिन ई काऊ पहिरे अब? अंडरवियर ना चाहिए साहब, हमार जोन बा 3 लाख रुपया दवाई दिया बस। 3 लाख रुपया सरकार दिए कोई दे, हम मुआवजा दिए ना भाई, ठीक है? और पहले नंबर तो इहो देखे रहा, हर जगह ही देखे सुने रहा, और ओकरे बाद ड्रोन व्रोन रात वात में ज्यादा उड़ता है। हाँ साहेब। रात बिरात में ना उड़ता है साहेब, दिना में उड़ता है। रतिया में तो चोरी हुआ थी। मान लिया दिन में उड़ा देता है, ठीक है, लेकिन दिन में है देखा करा और रात में है 3-4 बार तोहे सब उठा करा, ठीक है? ठीक है साहब, सुबह मनई हुए साहेब का का करे उठाई साहेब, पेशाब करे? जा यार। हाँ, झाड़े फिरे कहा था उठाए। झाड़े फिरे कहा था ही हम। कहा था कम से कम ड्रोन व्रोन रात वात में जैसे चोरी होत है, 2-3 बजे जैसे चोर आवत बा। तो कैमरा सब देखे रही कैसे चोरी होत बा साहेब। देखे रहबा, 100 नंबर का फोन करबा, 100 नंबर तोरे लगे रात बिरात हमेशा हमरे सब बराबर जागत है साहेब, रतिया अच्छा साहेब, अब चले। हमें और चला साहेब, हाँ। ठीक है। चला। साहेब जल्दी हेरा साहेब, एक भैंसिया हो। पगहवा जरूरी है, बांधे का। पगहवा ना जरूरी बा, भैंसियो जरूरी बा साहेब, नाहीं ती जौन है बीमार हो चला, अच्छा साहेब का जाए दिया भाई, और जगह तोहरे सबका रिपोर्ट लिखा ले हैं, बाकी हमें अंते ड्यूटी जाए बा। ठीक है, ठीक है, जा।